मास्टर साहब, नमस्ते। नमस्कार बेटा। मास्टर साहब, आज कथा सुने रहे, आज दुपहरवा आप हमरे किहीं भोजन कर लेतेन। चलिए ठीक है, हम दोपहर तक आ जाएंगे। ठीक मास्टर साहब, चलिए व्यवस्था करी। हाँ, ठीक, ठीक है, ठीक मास्टर जाइए। साहब। खाएं मास्टर साहब। अरे क्या खाएं, उसमें कुछ है? मास्टर साहब, मान लें ई सब्जी होइए, मान लें ई पूड़ी होइए, मान लें ई दाल होइए, मान लें ई चावल होइए, मान लें ई चटनी होइए, मास्टर साहब, खाते न कुल तो बा। अरे सब मान लेंगे तो खाएंगे क्या? अरे साहेब, पढ़ावो चापे बताए रहा, माना ये संख्या ए है, माना ये संख्या बी है, माना ये संख्या सी है। मास्टर साहब, उहे सीखे, आपे शिष्य ही मास्टर साहब, उहे सोच के हम खियावे आपको बुलाए हैं। कौन है रे? एका बोआई कराऊ तू, एमे कौन ना करैया, एमे बिहान और बोए। अब जा सारे रे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो, का करता है? अरे भाई, कोल्ला बहुत तेज लाग रहा है भाई। अरे राजू, मत गरम बा है का? देखा ता जोता बिहान में गन्ना बोआई बा हमका। मारे यहाँ गन्ना जाई दे यहाँ। भाग ऐसे। तू सब राजू कोल्ला करब दुश्वार कर दिया। भाग जा ऐसे। कैसे मनई है? चली देखी भैया, झलियन में कोई बात नहीं हुई, कल बहुत जोश लाग बाटे। भैया, कोई बात नहीं हो। मारा 20 लाख भाग जैसे गंगा पुर खदेरा गया तो यहाँ आया था, का भाग जैसे। क्या निकल रहा है, ऐसे मारा बा भारा है करबा। चली, चली देखी पहले सारवा जौन पहले रहा, उ चला गो ही कुल कैले। का हो फिर आइए तू, हैं? अरे राजू, तू सब कोल्ला करब ना रख दिया राजू। सारे दुनिया शौचालय बनवाए ले, तू ऐसे खेत में कोल्ला करबा? राजू, तीन जगह गए, तीनों जगह जौन खेत में जहाँ जहाँ जाबो, वही मार जाबो, शौचालय बनवाए दे, गनवावा जिन खेत बारी। हम चलते हैं, अजू कोल्ला घर बनवाई। हाँ, अजू जा तू बनवाई, कोल्ला ना करे चाहिए। और तबे कोल्ला करब, कोल्ला घर बनवाए के बाद। हाँ, हाँ, जा, तुरंत भाग। साढ़ू भाई पला की? जय, जय, और साढ़ू भाई बैठे। और ठीक बा। और का हाल चाल बा? ठीक बाटे। गेहूं काट लिया? गेहूं भैया, अब की मशीनी से ना कटाए, मशीनी से कटाए बहुत नुकसान होत। अब की अपनो ही काटब, 2-4 दिन में कटे, लेकिन अकेले ही अपनो ही काटब भाई। चला ठीक बा। चिंटू। हाँ भाई, क्या? साढ़ू भाई के नमकीन चाय ले गया हुआ। नमकीन तो खत्म है, काल तो बता रहे तुमसे। जा बाजार से लावा। ठीक, बोले ही आओ तब। लेकिन ये साला कर क्या रहा है? बाजारे गए रहे, थक गए, चलता ही एक मुट्ठी ही में खा लेबे, का देखत तोरो है। भैया ला नमकीन में। जे अब फेर गया और रिश्तेदार गए। ढाई देतन का फेरवावा तो आप फेर अरे फेर के हुआ है, फेर गया है, ले फेर गया। भैया बाटा हो। ए, यहाँ हो, का है? गाड़ी किस्त बाकी बे। अरे राजू, पट्टी धरे, देख लिए जाओ, धीरे से ना बोल पे, का हुआ अंदर आवा। धीरे से ना बोल पे होता, पट्टी घेरो बहे कुल ले, हमार कितनी बड़ी बेइज्जती होए। बेटो बियाह हम गाड़ी न्याय पे आए रहे, हम भौकाल बनवे के मारे किस्त पे गाड़ी ले लिए। अच्छा बताओ कितना तोहार बाकी है? चार किस्त बा। अच्छा, एक किस्त दे देते और बाद में ले ली। देत आज ना किस्त। अरे ये राजू, तू तो मरबा, इज्जत ले ली बा। अच्छा बताओ, अपन स्कैनर बताओ। न करा ही तो। देखा भाई? हाँ, आई गए। जा भाई, हाथ जोड़ के। अब अगली बार किस्त रुके के ना चाहिए। ना जा, हाथ जोड़ के जा, जा। बहुत बढ़िया तरीके बा किस्त निकाले के।